चली देखी ना, दोनों सोए सोए उठेन कि ना। और ठंडी, जौन ठंडी पड़ती है, कहत ही हाथ गोड़ तो सार काँपिन जात बा। ई कोहरा में दोनों जनी सोवत या। रुका सारे, लकड़ी धइ ली, बताई तोका। रजुआ! ए विकास, बाबू गोहरावत हउँ। अरे यार, उनका गोहरावे दा यार, सबरहिन सबरहिन वैसन गोहरावत रहत हैं। सोई जावा जाए, जौन होई देखा जाए। सोवा यार, कौनो काम न धाम रहत इनका, बस ठंडिया में परेशान करे के था बस। सोई जा, उठबे नहीं करा हम तो कहते। बोला दा के बुढ़वा के सारी का। अरे रजुआ! विकसवा! देखा था सारन का, सुनते नहीं ना। उठाई के बारे हमका जना। विकास, ए विकास, उठ बे यार, राजू लइके। ए राजू, राजुआ, उठ सारे लइके। आय। रोड़ा दिया, उठ। ये ले। राजू भाई, मारे डंडा सारे। उठ जा तू। कहा तेरा जाई थे बाबू, वहाँ बता देते ही। सवेरे सवेरे परेशान करत है तू। टाइम का कुछ अता पता बाग ना रहे तोका दोनों मिली का, हाँ? बता दे, जनिया जम्मू आती हैं। तोहरा दू जने के उमर के रहे ना, 4 बजे उठत रहे और नहाए धोए के गाय भैंसी के कोयर पानी खिया देत रहे और हम चला जात रहे स्कूल। और तोहका दू जने का दिन में सोवा कहि दिया। चला ठीक है, जग ना जीत लेत रहा, बतावा ता सवेरे सवेरे उठ के। हम ना उठब, ठीक है, तू उठ जात रहे, उठ जात रहा। हम सोबे बे और तोरे उमर के ना, हम अपने उमर के ही। सोब अपने मन के। का करबे तू? सोए के नाम ले ससुरा ना। उठा के लाठी मार दे, कपार सपार फूट जे दोनों जने के। चल उठ। डांटत रहा था जब देखा तब महीन का। उड़ जाते बहुत गोर्रात हा। तो का लग चकाक पर है? ए चक्रधारिया, बेशक हमारे बाप है, धक्का ना दे, ठीक है? ठंडी के माहौल हम रात में जड़ानी ना, एक कम्मर खरीदे हमका, फटही रजाई ओढ़े रहीन है। सारे नहीं के, हम आउब नहीं यहाँ। भाग जा सारे, दोनों जने दतून करा। और खाना पीना खा, सीधा खेते में जा। दुकान पर आँख देखो क्या? मार दे सारे लाठी। भाग दतून कर। ना करब दतून, बिना दतून करे ऐसे खाना खा लेब हम। अरे बाबू, शेर कबो दतून ना करत, डायरेक्ट खाना खात है। शेर नहीं, दोनों जने सुअर है। अब भर से दतून करा, हमरे साथे भाग के चला खेते। साथे चलब, नहीं दोनों जने का गुल खिलावत हम जानी थे। कम्मर लिया चाही रजाई। देवर ओढ़े जाए भौजाई, कम्मर ले लो कम्मर। कश्मीरी कम्मर ले लो। बुढ़वा ओढ़े तो जवान हो जा, जवान ओढ़े तो बुढ़वा हो जा, कम्मर ले लो कम्मर। ए चाचिया कम्मर ले लो। ओ दादिया कम्मर ले लो कम्मर। आय बेचा आया कि यहाँ देखावा आया। बोनी के टाइम में लइ ले, सही दाम लगाई के। दोनों जौना 200 लइ ले। 200 तो यहाँ जलेबी ना मिलत, 200 कम्मर लेतिया दादी। चल तैया अब आगे घर देखी। यार, इतना मोट मोट कम्मर आ, 200 मांगतिया का हो? और का, जलेबी के दाम है तो लेती हैं। लइ ले चाची, दादी, अम्मा या कश्मीरी कम्मर। ठंडी में ओढ़े तो गर्मी आ जा, गर्मी में ओढ़े ठंडी आ जा। कम्मर ले ले कम्मर। का हो काका, कम्मर लेबे का? कश्मीरी कम्मर है। अरे नाही चाही कम्मर उम्मर भैया, लइ जा। लइ लो काका, बहुत सस्ते में है, ओढ़बा तो जवान होइ जाबा। 500 में बा दूनो। काहे के परेशान के है यार दूनो जने, जब कहि दीन ना लेबा तो जा, जा भागा हमरे दुआरे से। का इतना गरमाता काका? भीख थोड़ी मांगे है यार, लइ ले यार, मेहनत से बेचत खात है मौसम। यही कम्मर से रोजी रोटी चलता है, टकलू काका लइ ले यार, 500 में दूनो देब, केहू दग जाए ना इतना सस्ता। अरे जब कहि दीन सारे ना लेबै, काहे के परेशान के है यार? आ तोहरे बोले के संस्कार ना ना का? तमीज उमीज सीख के बेचा जात है। ऐसन बोलबा तो कम्मर केउ न ले। और राजू इनका समझा ले, चला जा हमरे दुआरे से। देखा था टकला कहा था हमका। मुड़म बार हैया नहीं ना कहीं है ना, और लइ लेते नहीं हम रात भर जड़ानी ना, एक कम्मर फटाई रजाई ओढ़े रही ना। लेकिन नहीं एक कम्मर लइ ली, उन्हन का गलती देता। विकास लइ लेवा जाए हो। सही कहता राजू यार, कम्मरवा खरीद ना लेता यार बाबू। तू तो यार सोचे थे बकरिया के बिचवा में यार, तोका जड़ाबे ना करत होए। हम दू जने बहरे रही भाई, बहुत जड़ात है। खरीद ले, इतना मस्त मस्त कम्मल लाए हाँ। और रोबाता उल्टा जात उन्हन का सहूर सिखावता। तोरे खुदे दमरी भरे सहूर ना बाबू। महेंद्रा। महेंद्रा देखात है तोका ससुरो हम। और कहो कहा बकरी के लगे सोई थे। आ तुहू दू जने सोवा करा बकरी के लगे जब ज्यादा दमदार है तो। हमार उमर बकरी के बीच में सोवे के नहीं है, मेहरारू के बीच में है। तोरे तो समझे में आवत नहीं है कि बियाह करा दे। दमरी भरे कमाई धमाई ना ना ससुरो तोरे। अब बियाह करब जरूरी है। कौन बाप आपन लड़की दे तोका? बताओ। अब कौन बाप आपन बिटिया हमका ना दे बाबू? कौन कमी है हमरे में? हम जहाँ जाइत ना हुईं चार ठोरे के लाइन लग जात है। और उसी रतिया भर एक ठोरे से बतियाइत है। सबेरवा तबे आ बाबू 12 बजे सोइ के उठित है। तू का जाना बे? बहुत चालाक हई हम। सारे तू पूरी रात बतिया चाहे पूरा दिन बतिया, अब बिहान तोका सारे 4 बजे उठाउब हम। 4 बजे से पहले अगर ना उठा ना, गांड लाल कइ देब मार मार तोहार। चक्करधारी है ये भाई, जौन चक्कर कराए देब ना, कम्मर वाला बेचारा कब से खड़ा है, कहिन एक कम्मर लइ लिया, रात भी हम जड़ानिन है, यहाँ लौंडिया ही के या बापू तमतियावे था, आँख जिन दिखाया बाबू है। ई बताओ सारे, तैं हमका पैदा के या हम तोहका पैदा के? पूरा गांव हमार नाम केहू ना लेत, और तैं चक्करधारी चक्करधारी के बोलावत रहत ही। सारे मारत मारत ना एक दिन बांध के टांग देब दूनो जने का। काका, कम्मरो लेबा कि ना? तन देर से खड़ा करवाया यार, बाप पूत की चैन करे यार, सुबेरे पार बोहनी खराब कर दे यार। अरे भैया, जब कह दीन ना लेबा त काहे परेशान किहे यार? जा चला जा दूसरे के घर देखा। अरे जा भाई, चक्करधारी हैं, तू चक्कर कटाए देंगे, हम जानित ही इनका, इनका बेटवा ही हम जानत ही। चुप, इसको लब जमा नाम नहीं करे चाहिए तोरे मुंह से। जा सारे खेते दूनो मिली, चल। हे बाबू, एक गाना हम कहा था सुनाई? रात चल, हूँ सुनाए, कौन गाना हो? चल, जल्दी जल्दी काम कर जा सारे। ये ठंडिया में राजू यार बाबू परेशान करे यहाँ। का एहमा सेई हम? राजू हमरे तो यार एहमा कुछ समझे में नहीं आवत है। अरे भा कानी का बोए दे हैं हाँ। देखा था ससुराऊ, बैगन चुरा लइ जात है, आ तोहका दू जना के सोवे छुट्टी रहत है, खेते में छुट्टी नहीं रहत। हे बाबू, तोहर लहंगा उठा देब रिमोट से, वो तोहर लहंगा उठा देब रिमोट से। काम कर, काम कर जल्दी। बहुत रोबा दे यार राजू, गनो ना गावे देते ने। काम कर। ए बाबुआ, बात बात में बात बिगड़ गई, बातों में बढ़ गई टकरार, तकला बजाउब रात बिन तू का करब्या ए बाबू जान। बैठ जा, बैठ, बैठ सारे। ए, पैर ठोस कर, डंडा लगा दोनों मिली, डंडा लगा टमाटर में। नहीं तो गोदिया करे मुंह में घुस जाए इस गरमाता। अब भाई तो आ कैसे मारा, सारे काम कर लिया दिन भर, दिन भर ये बहुत डांटा थे हमका, तोका जितने काम करत रही उतने। बिल्कुल चुप, आवाज नहीं करे चाहिए, डंडा लगा दे। इतना बढ़िया बढ़िया गाना सुनाओगे तबो। हमार मन का तक कोई तोड़ दे राजू। तोड़ दे भंटवा का। ए चक्करधारी काका या, कमरवा लइ ल्या। पूरा गौना घूम के चला यार काका, कतो ना बिचाने यार, तोर लगा फिर आइ गे, लइ ल्या यार काका। फिर आइ गे रे तना दूनो। ए चक्करधारी बाबुआ, कमरवा लइ लेता, देखता खेतवा ताई चलावता। अरे जानता विकास, जैसे नाव है दिन भर वो चक्रिया रहत हैं सरऊ, चक्करधारी नाव है। वैसे इन्हनो बेचारेन जौने गाँव में आइ गए चक्रिया ना, कमरा ही देता हूँ, हम तू जड़ाओगा, इनका कह देते लइ लेते हैं एक कमर। ए काका, हम जानता ही तू चक्करिया ना, कमरवा लइ ल्या। अरे काका, सुनिन कि रतिया की ता दूनो बेटौना जड़ात रहन काका, लइ ल्या। कहो चक्करधारिया। तोहरे बोलाए ना सुनिए। ए चक्करधारिया! आज सारे एको जने ना बचब्या। चक्करधारी चक्रव्यूह तोका सबका ऐसा फेरा फेराऊं ना, पूरा गांव सारे घूमत रहना। ए राजू, चक्करधारी, चक्करधारी कहे या चिड़ी का भाग नहीं मरिए बाबू। आज चकरी नाच गया, बिना डरे के उपमाने ना बाहर निकल। ए कम्मर वाले भागा नहीं, हमारा बाबू चकरिया ना मरिया बहुत। आज सारे चक्करधारी चक्रव्यूह फंस गया तू सब।